साला। कहो तिवारी। भैया। अरे धान वान लाग? धान वान का लाग है यार, तोहार बोलिया है ना यार, तोहार तो मुड़हिन पर टिब्बी लिया है। तू तो लोहा कइके उल्टी जाता है। हमार साला नहरिया आवे कोनो रोजिन ना होता है। और दई हुए तरह देखत है, छिर्री बाए परा है। तो प्रधनवा के ट्यूबवेल लगा ले होते यार। प्रधनवा बहुत हरामखोर है, उ पानी वानी दे ना हमका। अरे एक दान कह के कोशिश तो करा। कोशिश कई डाइन, अब तुहिन चला। हैं? तुहिन चला, ओका देखा। आहा तो सार घमंडी। तो वही कहते, आपे चला, तुहिन देखा ओका। चला बात करें का, हाँ, चला। चला तुहिन बतला। आओ चला देखी। हाँ, तो बहुत हरामी सार। चला बतलावा जे सारे से। हाँ। ए, वाह बाटे प्रधनवा, चला। हाँ भैया, वाह भाई, वाह भाई। चला। अरे यार, भाड़ म जाई खेती बाड़ी, हमरे बस के आहे वाहे ना। तो कहाँ हुआँ कूद गया तू यार? अरे गोड़वा देखा था, जौन गड़ा है, का बताई यार। पाए तो गया। पा लागी प्रधान। प्रधान जी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। का हो? कैसे यार, यही रास्ता भूल गा? अरे, इनका पानी लगावे के रहन। हाँ। तो यही लिए आवा है। तो लगा लिए पानी, कौन दिक्कत है? वह पनिया, हाँ, भरे का है तो कब भर लीन जाए? चाहे जब भर लिया भाई, आ जाए भरे है वा पड़ोसी। का हो, कैसे का रेटवा दिए के परे भैया? 500 रुपया घंटा। कुछ ज्यादा नहीं ना भैया? कहाँ ज्यादा है यार, तू बताओ तो ज्यादा ज्यादा है। अब गाँव को बात यह है, चला 400 रुपया लगा लिए। और जनता यहाँ प्रधानी लड़ा रही है। हाँ। जानता है, ये सब एक वोट ना दे हमका। और चिप्स, पापड़, लिम्का, ठंडा, काव काव ना पे डाए ना, दारू तक का 10-10 बोतल लाई दे रही ने। हमका लूट खाए, दसन लाख रुपया खर्चा कर डाए ने, और जानता है 10 वोट ना पाए रही ने। ये हम के इनका हम फ्री काव कह दी, अब एके नीचे कोनो काम ना है ना हमारे। अरे भैया, तबकी ना दे रहे, अबकी दे देबे। अरे ना, ना, उ चिरई उड़ गई अब, उ चिरई अब उड़ गई। अब दोबारा हमें बेवकूफ ना बने का है। एक दाएं खूब फुद्दू बनाया, अब हमें प्रधानी ना लड़े का है, समझे? पैसा रोकड़ा हुए जेब में तो आवा, 400 रुपया घंटा दिया, पानी लगाए दी, धान लगाए लिया, नहीं जा हवा में टहरा ऐसे। चला नहा रात लगाया। हाँ, जा ऐसे हवा में टहरा। हमें फुद्दू बनावत हैं, सोचत हैं एक दान लूट खाए है, फिर दोबारा पेल खाए जाए, लूट ली। जा टहरा ऐसे, लाग बा धान तो है। हम अपन काम करी।